अच्छा, चला, कलकला जिन, मूड जिन खराब करा, हम एको मिनट ही हम रुकबे नहीं करब। जाते मैं साढ़ू बुला रहे ना, मारे ना, हम रुकबे नहीं करब। हाँ, चलो, तू घरे इज्जत से बात, बैठो, बैठो ना। का जनी केके फोन आवत है, नवा नंबर आटे, उठाई तो पता लागे। हाँ, हेलो, का सढ़ुआने गा हैं? आज इनका हम बताई थी, जब देखा तब सढ़ुआने जात रहत हन। हमरे जीजा हइयो नाहीं ने जौन आटे घरे गा, पता ना कहाँ गा हैं। ये जौन आटे गा हैं, हुआँ हमरे दीदी क हैरान करे। आज इनका हम जाइत बताई, आज आगे आगे ये चले, पीछे पीछे हम चलब। जौन आटे बहुत जुबियाए दे यहाँ, जाना तहाँ जीजा नाहीं ना, तबो जौन आ परेशान करे हमरे बहिनी के जात हन, जब देखा तब तैयारे रही इनका। रोज बहिन की हमरे जात हैं। ए भैया, उठा ता। हाँ दीदी। हाँ, चला रच के तो जौन आटे हम कतो लिया के चले कहा है तोरे जौन आटे जीजा का हुआँ गा हाँ जौन आटे दीदी खिया। जीजा है क्यों ना है ना, काज निका करे, परेशान करे, रोज रोज जात हैं। रच के मुँह धोइ लेता। अरे दीदी, नींद पूरी ना भवा, उठाए दो। अरे नींद इतनी देरी बहुत सोई ले हा, मुँह धोइ ले रच के जौन आटे, चला आधा घंटा काम है, गाड़ी से कितनी देर लागे, चला हम उनका लियाई के चला, चला, तैयार हो। ना देब, हाँ, चला, तैयार होत ही, हम जल्दी तैयार होत ही। यार, ये मोड़वा यार, दूसर कौनो मोड़ आटे यार। एस तो रात बिरात आ यही यार, रात दिन दिन जात है। लेकिन हाँ, ये कहा थे वहीं, आ तो कहा थे मुर्गी गाड़ी खड़ी रहत है, चाटा मोटा भाई फोन करे रखी तो। चला। भैया, तोहका जौन है ना, उनसे पहिले हमका तोहका पहुँचे का है, चला। No, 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 no. ये रहा यार, और क्यों ना आते यार, पहले मारो तो कहते रहा। नहीं, नहीं, ये करे यार। पहुँच गए यार, कैसो जान लिया। यहाँ के मड़वा मड़वा कुल लाग है ताला, नहीं खुला है। कैसो छोटका? सढ़ुआइन? के आ? अरे बाहर निकलू तब तो दिखाब। अरे जीजा। हाँ, हम ही बड़ा नहीं। दिन बाद तू कैसे दर्शन दे दे, हाँ? अरे अब का करी, समय में ना लागत, देखत गया उसे कैसे आई गए है। ना देखत आई, आज 6 महीना होई गए तो का आए जानत हो तो। अत का रोजे पहुँचे रही? चुटकियो काट के देखी, जगत एक सौतीन यही। का बा पिरात है? अच्छा जीजा है, नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते। आओ चलो फिर बैठा। हाँ, बैठा तो ही आवा। बहरो बैठबा का? हाँ, अंदर बहुत गरमत है बहिन। अच्छा, गरमत है। अब जान लिए घाम, घाम में सीते सोची ना होत ही। आओ फिर बताओ नई ताजी। आओ सब ठीक है जीजा। खटियो अपनी दुआ नहीं? हाँ, अपनी खटियो है आटा। हाँ, नहीं दूसरे के कोई गिरा कुर्सी ले आई, कुर्सी बैठ जा। नहीं, कुर्सी पुर्सी रहा दे। कुर्सी पे ना बैठबे? नहीं, खटियो उठियो बहुत आराम रहा जान दिया। फिर? पुरान मनई यही। पानी सानी रहा दे लावे के। कुर्सिये के धबरे लावत है? हम बैठे। अरे का अब हमरे लगे बैठे क्या? नाही जीजा, पहिले बात जाए द जानता है। अब पहिले जानत हो तब लड़के रहे है, तो बैठ जात रहे, एकदम खाए लेत रहे। अरे तो मतलब थोड़ी के बात ससुरे महीना। अब तू ससुरे में कहता हुआ, मतलब हम खटिए बैठे, तू कुर्सी बैठे थी, तब ना ठीक है। बैठ जाबे, बतावा। अच्छा रुक जा, फिर पानी ले आई, पी ले, तब बतलाई। पानी में आ गई। जितनी देर हम कहीं बैठे बैठे, इतनी तो बतला ले। घर हम रहे जानता है, लेके आवत है पानी। फ्रिजिये में रहा ना, फ्रिजिये लाख हो गया। अच्छा, ये हाँ। ई गोझियो जो कैसे आ भाई, बनवत रहू का? गोझियो जो ना, 40 दिन पहले त्योहार हो रहा, जानते ना, तब है क्या आता है? अरे भैया के मरे क्या है का, ई सब हमन के लाए तू खियावत गया है? अरे जीजा जानता है, स्पेशल जो ना निछन दूधे खोवा आटे, वीआईपी गोझिया पहले खाबे तो जानता है, खा पहले कितना स्वाद है इसमें। हमका एमा जानती है शंका पैदा होता है, यह खाए के देखबे एक बार तो। मुँह ना जुठा लेते ही। नहीं खाए ले मुँह ना जिन जुठारा। ज्यादा मीठा उठे सुना, तो का जानता ना नहीं का आज से मैं साथे यह झेलत गया, तू जानता लेकिन खाए ले ठीक है गोझियो, खाए पहले देखा जब ना नीक होत बताया, तो फिर कुछ और जाई ले आई चाय नाश्ता। बस, आ जाओ, बताओ, कहाँ साढ़ू वाली हैं? तोरे साढ़ू बाटे ना, ड्यूटी चला गा हैं। अच्छा, कमाए गा हैं? हाँ, कमाए गा हैं। हम उनसे बतलाए उतलाए के आए ही, तबे तो आए ही। कहीं होते न तब भी नहीं करी, जान दिया काहे ना होते? बहुत कम जमत ना उनके। अच्छा, जमत ना है? अब हाल चाल पूछे देखे, मतलब थोड़ी के बाटे कि हमारे उनके जमते है। सही बात। अब हाल चाल तो सब पूछत हैं। चलो ठीक है। और फिर दीदी हरे सब बहिनी हरे भले हैं, लड़के बदेला सब भले हैं? तो इनसे बताओ तो चुराए के आए ही। के था का? बताए गया हो तो आवे पाई। अरे लिया के चला आए होते, अपने बहिनी घरे ना आवे देंगे, हमार बहिन तो नहीं यहाँ। ना बताई यही तो जान ले चला हुआ है, अगर बताए गया हो तो शायद आवे ही ना पाई। नाही जीजा, ऐसी बात तो ना है, अबे हमसे सुबेरे बतलान रही हैं। No, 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 no. जाए जीजा, पीढ़ो ले आई, बैठ ना पावत ही, जानत हो तो गोड़ो बहुत पिरा लागब, इतनी देर से बैठा तो खटिए बैठा है, हम भुइये में ही जाई ले आई। जा लेत आओ, जब तोहर कुल दिक्कत है यह। यह यार, यह शादी के बाद बहुत दिक्कत रहत बेचारिन के। और रान बतावा, आराम से खेलत खात रही ही, साथे बैठत बैठत रही ही, खाना बचा रहा है आधा छोड़ दी, वो खा लेत रही ही। अब वो सारे कुकुरे बिलारी देख परत है। चला ठीक है। आ ऊ कहत ही, हाँ जीजा, बताओ। एक दही जब रतिया मारे तो निखरुआ कह दिए रहन कैसे? हाँ जीजा, निखरुआ वही कहती है, जौन है तलवा बंद करे, चाबिये हेराई कि तब से चाबिये मिलती ना बा हमका। तब से खुलबे ना बा? तब से खुलबे ना भवा। छेनी हथौड़ी बा का? हाँ, छेनी हथौड़ी बा। चली ना, दरवाजो का उचार के ले चली, ढेमन खुलवा ले। हाय, चुप रहते यार। हाँ। आ उचार के ले जाबे तो खुलवाई के उबे। तो फिर कैसे करबू, कैसे खुले तलवा बतावा? पीट डावा चलाओ ऐसे ना फिर, अगर खुलत होए। नहीं, छोड़ा, जाए तो जेके काम आप है। जाए दे, लेकिन ओकर आऊ नीक लागत रहा। हाँ, ओकर नीक लागत है। हाँ, वो एक करौंदा के पेड़ हन, देखा कितना छान रहा। बहुत मजा आवत है छान ना। हाँ भैया, हीरो। हाँ, कान जेकर गाड़िया सुनाता है यार, हरी हमका। वो कहती है गाड़ी कैसे ना आवत होए। के? वो नहीं हमरे। अच्छा, साढ़ू? हाँ, मैं बहुत परधी लागत है। नहीं, कौनो बात ना है। नाही, जान दिया, बताए उताए ना रहे तो हेर ढूंढ ज्यादा करत ही, जान दिया है। तो हीरो का, हीरो का, हाँ, हाँ, हीरो। हीरो का, देखिए, कहाँ? हाँ। हम डेरात वही ना, असल बात काहे डेरात हा? बताए तो आए ना। आज यहाँ हम बता देब ना जीजा। यह देखा, यह आए के बैठा है, ये करे बरे आए हैं। जाई तनका आज हम बताई थी, आज इनका देखी, इनका बताई थी हम इनके करे बरे। पहिले त जीजा सपने हमरे दीदी ना रही ही, जानत हो तो आवे बिना कबो रोकत टोकत ना रही ही। अब कैसत होई जाती हैं। यही तो मुड़वा खराब हो गया है, चोरा चोरा आवत ही। तो जौन लिया है ना होते सथवा, जौन है। जब बतावत है, अब साथे लिया गया हो तो ना मैं ना पाई, ना नहीं होती। लेकिन इस बार पता ना कैसे हो जाती है, नो, नो, नो। देख, देख, सब दिमाग खराब कर दिया। कैसे यहाँ पहुँच गया? और दीदी, भले यहाँ? हाँ बहनी, भले ही। अरे दीदी, सथवा चली आए हो तो का? आज जीजा तोहरे बताए कि आवे तब आई। अरे हमसे कहन जौन है, आउबे न करी है, जानत हो तो कैसे तू पूछत आऊ रहे भैया, हैं। उड़ के आऊ का? हाँ, हवाई जहाज जौन एरोप्लेन बुक करे रहे, उस उड़ के आए हैं। हाँ, तो बताओ तो, बताओ तो सबेरवा, मतलब सबेरे में बताओ तो संजोग साथे ना आइए हो दोनों जने। हमसे सुबेरो बतलान रही, बताए तो तोसी के हमसे बतिया रही। इनका जानबू ना, ये जितना गुण के बाटेन। इनका जानत हो तो लीला क्यों ना जाने, एक्कौ आखर बताएन ना, कहन जात ही बीड़ी ले। बतावे इतनी दूर चली आई, लियाए का होते जानत हो तो। उ तो हमरे लगे फोन आए, हम तो नैहरे में रहे हैं। अच्छा। जौना हमका, जौना काफी दिन होइए नैहरे में आए, हमरे लगे फोन आए तो जौना भैया सोवत रहन, उनका उठाए, हम कहे, "चला भैया, हमका लिया चला," तो पता लागो सढ़ुआने गहा। अब बतावा, जीजा ना आनत का जरूरत है तो कहीं आवे के? अरे, हमरे साढ़ू समझी बात भर रही, उन्हें बुलाए, उन्हें तो चला आए हे। लगाई फोन, पूछी साढ़ू से। फोन सोन जी लगावे, पूछा जी ना, आओ, चला बैठे, पानी वानी पी ले जानत हो तो। नहीं, पानी ना पिया, अब इनका जौना आदत बहुत हो गया है खराब। नहीं, आओ, पूछ ले, साढ़ू फोन के रहे ने। साजिन जानत हो तो। साढ़ू फोन करेन, कहे ना आवा, तनिक मिल उल ले। तो आए, हाँ। जानती है। तू आपे गुण हमका जिन बतावा, आपे सफाई जिन दे ढेर। चला, तू जानत या, तू आपे रखे रहा सब वहीं, भीतरे रखे रहा, उगला जिन कतौ। उगला, उगलवा जिन काज में कौन जरूरत रानी के पछुआ लेके। लड़त जिन जाब, हमरे ना, जौन आरी बगल मनई है, का कहत हुई? इनके जान तो बहिनिये बहन होवे, इस तरह बाटे। का हमारे लौट के जाए न का एक आध दिन? चला बैठ जा, जानती दीदी। नहीं कोराई बोलत यहाँ। ऐसी बात ना दीदी, हमरे लिए ओनहुट जौन है, तू दुनिया बराबर है ना। बहिन यहू ना तू हमार। हाँ, बहिन थई हमारे ओराई बोला। चलो ठीक है, हम तोरे ना, तो काहे बिना जौन है ना लिए का आया है? अगर काहे ना लिए का आया? हमार बात सुना। तू बम की है बहिन कहीं। हमार बात सुना। ए हमका बताए होते न तो हम बताए तोहका दुनो जने साथे नहीं आई। अकेल काहे आउते और का साथे लिया का उते? तब तो कहे तोहका सब बताई, तब वो पगलानी है, बहिन दिमाग को घूम गया है। बताओ का भा, जब हमार खाली तू हाँ, हाँ कहे रहा बस। ना, काहे हाँ, हाँ करे रही? बहिन बहिनीन होती, जाने रहा। तो आज बाद हम अउबो न करब हियाँ। ऐसी बात ना, आवा जाए अपनी जगह है, ढंग से आवा करो ना। बहिन पैदल चली आई, पता ना क्यों साथे आई, कैसे आई, कुछ पता है? अरे। लिया के आए गाड़ी से। अच्छा। इनके सुनवाइए बहुत जने आए, फोन कर दें बस। तो नैहर में रहे इतना भाई, आ जहिन के तो भाई वहन लिया कहीं जानत हो तो। आवा चला फिर बैठा जानत हो तो। जानत हो, इनका सहूर जितना है ना, ओका हमहिन जानी थी, क्यों ना जाना थे। ले जा, इनका पानी उनी पियावा तू, हम जाते ही घरे। नाही बैठा, तू जानत हो। जब जानत रहे तू जीजा ननद का करे हियाँ आया, हमरे बहिनी के परेशान करे, बताओ तहार सेवा सहाय के करे? हम करबे। अच्छा, चला, कल आज दिन मूड जिन खराब करा, हम एको मिनट ही हम रुकबे नहीं करब। जाते मैं साढ़ू बुला रहे ना, मारे ना, हम रुकबे नहीं करब। हाँ, चला, तू घरे इज्जत से बात। No, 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 no. जहाँ जाए, जहाँ जा, वहीं पछुआ लेइहैं पीछे पीछे।